अरे ललकी, दखिनाही रे, ई मोटकी नाई देखात ही, कहाँ ही मोटकी? तोरे तो नाई कहूँ देखे ही? अरे देखा काहे नाई अम्मा, अब खरी दुपहरिया होई गा है, काम काज कुल ओराई गा है बड़की जीजी के लिए, तो का करिहैं, अब कहाँ रहिहैं? अपने कमरन तो रहिहैं, नाक बजावत होइहैं, हाथी यस परी होइहैं ई बिस्तरा पे, सुतत होइहैं और का अम्मा, और का करिहैं बड़की जीजी? हुआ बा पराई दादा, एतना गर्मी में कैसे मोटकी पतोहिया के नींदिया आवत है ददई? हाय रे मोरी मैया, यहाँ हम 2 मिनट के लिए अब कमरा में अपने चली जाई था तो बर्दाश्त नाई हुआ था, मार जलन का गर्मी छिटिक जात बाटे, वैसे भागी भागी चली आनी आम एक पेड़ एक तरे। ई बयार बहत है, आ तोहरे दुनो जनी गोड़ दबावत ही, बड़ा नीक लागत है हमार बहिनी लोग, बड़ा नीक लागत है। अरे अम्मा, तो हमरे नाई दबावा जाई तब के दबाई बताओ? बड़की जीजी ही तो कबो तोहरे दिहान के किनारे नाई आवती, वैसे हमरे ही सब आई जावा जात है अम्मा। का बे हो अम्मा, बूढ़ बुजुर्ग के सेवा करे और पुण्य प्रताप मिलत है, जाने हाथ नाई कटी जाई अगर हम केहू गोड़ वोड़ दबाई देब तो। सही कहत हो हमार ललका दुल्हन, सही कहत हो। जे हमार बच्चा लोग, जे ऐसे हरदम सदा सुखी रहो। या भैया बाबू लोग, इतना गर्मी बा ना कि मेकअप कई लियो तब बही जात बाटे। तो यसे अच्छा है का करे के जाए मेकअप करे ही गर्मी में, और का करे के जाए सेकअप करे। उइसे सोचे ला बुढ़िया गोड़वे दबाई दी, तनी खुश रही तो कम बोली, हमरन कहे मानी जानी। अब बड़की जीजी नाई दिहान करती, हरदम उनके ऊपर चर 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 बुढ़िया करे रहती। उइसे तनी भर गोड़वा दबाई दियब ना, तो कम से कम हमरे उनके ऊपर खुश तो रहिया, उइसे लाग बाजी भैया बाबू लोग, जाने हो? अम्मा हो, हमें जान आ जाए ईदिया हुआ है। हाँ, हाँ, दखिना दुल्हन, आ जाए ईदिया हुआ है। चाची, या चाची। अरे अम्मा, ये चाची, चाची किया गोहरावत है? अरे दुल्हन, हमें लागत है ई सलमा बहिनी हुआ है। चाची, चाची हमें गोहरावत ही। अरे सलमा बिटिया, कहाँ बहरियाए परी हमरे वरी? अरे चाची, आज ईद हुआ। कलिया हम सलीम से कहे रहन कि जाओ, चाची का दावतवा दई आओ, तो वो कहूँ भुलाए गए। तो चाची आओ, चलो हमरे के यहाँ दावत खाए। हाँ हो चाची, ई गुस्ताखी माफ करा जाई, काहे कि बहुत बिजी होइ गए रहन हम कलिया, वही से हम आए नाई पाए रहन। ई से सलमा के लइके आए हन कि तोहरे सबके लिया के लइके चले। कहाँ ही बड़की जिज्जी? अरे सलीम भैया, अब हमरे ही तीनों जनी जागे थे, बड़की जिज्जी तोहार त सूतत ही, वह आए नाई पाई हैं। अरे अम्मा, किया नाई जाए पाई? तू भला नाई जाए पाईबू, लेकिन हम जाब, हम कहाँ सूती थे? देखा, हट्ठी कट्ठी खड़ी हन, हम जागी थे अम्मा, जागी थे। अरे तो बड़की जीजी जब जागत ही तो चलो हमरे साथे दावत खाए। अरे सलमा बहिनी, हम तो जाबे करे, अब केतना प्रेम से बुलावत है तो काहे न केहू जाए। चला सलमा बहिनी, चला, चला हम चली खाए। अरे मोरी मैया, खाए गई मोटकी पहिले उठ गई। अगर ये काम करे के रहत तो टर टर चिल्लावा करो, मोटकी काने में कोनो फर्का ना पड़त। आ देखो, दावती बतिया सुन के मोटकी कस फटाक से उठ के चली आई। चाची आओ, आवत ही ना, हमरे चली खाए। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, तोहरा सब चलो, हमरा सब तर तैयारी करके आवा जात है, ठीक है? ना हिंद बनेगा, ना मुसलमान बनेगा, मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा। आज मेरे अंगना मेरा प्यार आया रे, दिल जिसको चाहा वो दिलदार आया रे। हो मेरा सोहना सजन, हो मेरा सोहना सजन घर आया, ईद हो गई मेरी, मुझे चांद नजर आ गया। मुबारका, मुबारका, हाँ, मुबारका, मुबारका। ये भैया बाबू लोग, ईद पे आप सभी को जीजी की तरफ से बहुत बहुत सारी बधाइयाँ। हाँ भैया बाबू लोग, हमारे दर्शक देखत हुए तो उनके भी ईद के बहुत बहुत मुबारकबाद दखिनहा की तरफ से, ललका जीजी की तरफ से किया ली। भैया बाबू लोग, ललका जीजी की तरफ से आप सभी को ढेर ढेर सारी ईद की बहुत बहुत सारी बधाइयाँ। या जीजी, ललका जीजी है, या दखिनहा जीजी, आप तीनों जनी हमरे घरे आए, जैसे बहार आइ गए, सही में। या सलमा बहिनी, तोहरा लोग हमरे सबके दावत पे बुलाओ, आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। ई का कहत हिउ जीजी, हमरे सोचन कि तोहरे सबके जने अइबे ना करव। अरे ऐसन काहे कहत हो सलीम भैया, काहे ना आइब? अरे जीजी, अब इन्हें बतावे का है, देखते हो गांव गढ़ी मोहल्ला टोला वाले हमरे सबसे कितना भेदभाव करत हिन, वही से सोच लिहन है जीजी। अरे नाई हो सलीम भैया, फिर ऐसन कब्बो सोचेउ ना। देखो, मानवता बहुत बड़ी चीज हुआ। चलो, तोहरे सबका धर्म अलग है, हमरे सबका धर्म अलग है, लेकिन जौन खुनवा बा हमरे सबके अंदरवा दौड़त बा, उ तो एक बात है। ई सब भेदभाव कब्बो नाई करे के चाही, जानो? सही कहा थी जीजी। जीजी है, अब देर ना लगाओ, जल्दी जल्दी खाओ। अबही समइया खाए के बाय, मिठाइया खाए के बाय। अब्बा लइके आवत है अंदरवा से, बोला है जल्दी जल्दी एका खाई लिया, तो लइके आई वो खाए के बाय। अबही बहुत पकवान है, सिक्किम वाला मिठाई लइके आए हैं हमार अब्बा। तो जीजी है, जल्दी जल्दी करो, जल्दी खा। अरे सलमा बहिनी, खावा जात है, अब इतना जल्दी नाई खा लिया जाए कि जिभिया जरी जाए। कहा मोटकी तो कुछ हमसे डरात ही, नाई तो अबले दू चार थरिया तो जरूर सलटाई लिया हुअती। या हमार बड़की जीजी, अब आई हो हमरे दुआरी पे तो कुछ गौनइयो वनइयो गाई दिया। हमार बहुत मन करत है आज गौनई सुने का ईद के दिने, तो कुछ आवत हुआ जबरदस्त गीत तो सुनाई देता है जीजी। हाँ जीजी, सुनाई दिया, हमरहू बहुत मन करत है सुने का। जीजी है, अब सलमा बहिनी इतना प्रेम से कहा थी तो मना ना करी जीजी, सुनाओ। हाँ हाँ, काहे नहीं सलमा बहिनी, जरूर सुनाई। अल्लाह अल्लाह माशा अल्लाह, अल्लाह अल्लाह माशा अल्लाह। ईद का आलम सुहाना लगता है।